अरे वाह डोली जी, बड़ी सुंदर लग रही हो। इधर को देखो, इधर को, स्माइल प्लीज, सेल्फी ले लेता हूँ। अरे तुम तो रहने ही दो, अगर मम्मी जी आ गई ना तो बोलेंगे अभी तक खाना नहीं बन गया, फोटो सोटो किए जा रहे हैं। हाँ देखो, मैं रोटियां बना रही हूँ, आज मेरे हाथ की रोटी खाना, ठीक है? अरे वाह, बहुत अच्छी बात है, हमारी डोली अब काम करने लगी है। ये हुई ना बीबियों वाली बात। अच्छा देखो, किसी की कॉल आ रही, मैं बात कर लेता हूँ, ठीक है? ओके झीनू जी। चली भैया, गमरा गमर रोटी खाई चले, हमार बहुरिया बनाइस है। की बात है, तो मजा आ जाई, मजा। आप सब लोग का खाए के हमारी बहुरिया के हाथ का खाना, तो आ जाओ। अरे गरमा गरम रोटी खाएंगे, बहुरिया का मान बढ़ाएंगे, ठीक है? ठीक है। ई देखो, रोटी नहीं बनाई, अब का करती है? अब का नहीं, खड़ी खड़ी सेल्फी सेल्फा होई रही, रोटी हियाँ जरी जा रही। झीनू जी, ये आपकी वजह से सब हुआ है, ना तो मेरा फोटो लेते, ना मेरी रोटी जलती। अब मैं मम्मी जी को क्या जवाब दूं? बहू रह गई सेल्फी लेने में, अरे रोटी जल गई चूल्हे पे। बहू रह गई सेल्फी लेने में और रोटी जल गई चूल्हे पे। हर रोज वो व्हाट्सएप चलाती है, दिन रात उसी में लगाती है। सब भूले चैटिंग करने में और रोटी जल गई चूल्हे में। सब भूले चैटिंग करने में और रोटी जल गई चूल्हे में। बहू रह गई सेल्फी लेने में और रोटी जल गई चूल्हे में। हर रोज स्टेटस बदलती है, दिन रात उसी में रहती है। हर रोज स्टेटस बदलती है, दिन रात उसी में रहती है। बहू रह गई डीपी बदलने में और रोटी जल गई चूल्हे में। बहू रह गई डीपी बदलने में और रोटी जल गई चूल्हे में। बहू रह गई सेल्फी लेने में और रोटी जल गई चूल्हे में। मम्मी जी सॉरी, हाँ प्लीज मुझे माफ कर दीजिए, आगे से मम्मी जी ऐसा नहीं होगा। हाँ अम्मा, माफ कर दियो, हमहिन का ना फोटो वोटो खींच लइ लाओ, इनके गलती कौनो नहीं डोली जी की। बस झिनकू बस, तुम तो अब चुपे रहो। तुम्हारी वजह से आज यह दशा होई रही घर मा। अबे तक का रोटी नहीं बन गई, एक बनउबा भई तो वह जरी गए। अब बताओ, कौ का खाए, सब कौ भूखन बैठ दुआरे, कई का का बताई जाए हम? ले, अंग्रेजी बहू लाए के धरिन, न काम आवे न धंधा। हम का करी इनका, का करी हम? अपने कपारे बैठा ले इनका। बताओ, खेते हारे से आन सब जने, काम धंधा करके निराय गोड़ के, तब बताओ हियाँ रोटी तक का नहीं बनी गई, हियाँ सेल्फी लीन जा रही। अब बहुत होइगा, बहुत बहुत तमाशा देख बहन जिनको, इनका अपने घरे छोड़ी आओ जाए। जब हम इनका सब कुछ करे, सब कुछ बनावे, खावे, सबका घर भरन कही है, तो हम खुदे कर लियावे काम धंधा। इनके हमें घर में जरूरत नहीं कौनो, जाओ इनका छोड़ के आओ। झीनू जी, इतना अपमान मेरी मम्मी जी मेरी करके चली गई हैं और आप कुछ बोले भी नहीं। अब मैं नहीं रहूंगी यहाँ एक पल के लिए, मैं भी जा रही हूँ अपनी मम्मी के यहाँ। अरे नहीं, ये डोली जी, ये क्या कह रही हो? अरे यार, अम्मा की तो ये आदत है बोलने की। अभी 2 मिनट में उनका गुस्सा शांत हो जाएगा यार, प्लीज मम्मी के यहाँ मत जाओ ना यार छोड़ के। अरे अम्मा, आओ, नतवा तुम्हार बढ़िया तुम्हार सेवा वेवा कर रही, देखा रोटी पानी बना के दे रही, अब तक खुश हो, झिनकू बहुरी आ गए। अरे हाँ, काहे ना खुश रहबे भाई, नतोहा की बात है, अपने जीते जी नतोहा का यहाँ देख ली ना, यही से अच्छी कौन बात है? का बा मोटकी? अरे रोटी नहीं लाई, झिनकुआ दुलहिन रोटी नहीं बनाइस का बे? हाँ, बना के धरी तम झिनकुआ दुलहिन तम गपर गपर खा लिहो। अंग्रेजी बहू लेके आए हो ना, तब खा लियो एके बनावा हाथ कइहाँ। हुआँ सेल्फी सेल्फा होई रही घुसे दोनों मेहरिया मनसवा, रोटी कहाँ बनाई है? हम पंचे हियाँ भूखन मरी, खेते हारे से आई। हुआँ देखो, दुइ जने बढ़िया नाश्ता पानी बनाए, मैगी मैगा खाए हुई हैं, बैठी हुई हैं। हमरी पंचन खातिन कहाँ रोटी दाना बनाई है? ये तुम्हारी जातिन, ये जौन हुआँ रहा ना सब, यह तुम्हारी जातिन होई रहा। नहीं अपने मन के बहुरिया लाइत हम। करवाए के लव मैरिज, दिमाग खराब कर दिहिन। अब हम खाना न बनाए के दई सबका लिलाई, त कहूँ खाना न मिले। आज या तो वही रही है ये घर में, या तो हमहिन रहबे। कौनो मतलब है उनका ये घर समझती। झिनकुस कह दी ना कि एका मइके छोड़ि आ जाए, इनका जरूरत नहीं है। हम रह लेबे, सबका बना खवा लेबे। सासू मम्मी जी, आपने क्या समझ रखा कि आपने ये कह दिया कि अपने मायके चली जाओ तो मैं चली ही जाऊंगी? नहीं तो का करी, तुमका लइके अचार धरी का हम? तुम्हार रहे क हियाँ कौनो मतलब है? तुमहिन रह लियो, हम जाई जा, हम अपने मइके जाई जा, बनाओ खवाओ, चाहे भूखन मरवाओ सबका। हाँ, आपको जाना है तो आप चली जाइए, मैं रहूंगी। मैं क्यों जाऊं? शादी करके आई हूँ, मैं ऐसे नहीं जा सकती ना। You dirty सासू माँ। का कहो? डरती? हम तुमसे नहीं डरित है। अरे वह डरती का मतलब नहीं, डरती मीन्स गंदी हो तुम। झिनकू दुल्हन क्या कह रही? देख ले झिनकू के बप्पा, ये तुम्हारी जाति सब सुना रही है बेटी। मने अब हम गंदी है ना? इतनी गंदी होई गए हम? नहीं मम्मी जी, आप गंदी नहीं है, लेकिन आप इतना ओवर रिएक्ट जो करती रहती छोटी छोटी बातों पे। अरे कोई नहीं, रोटी जल गई तो दोबारा खाना बन सकता है ना, लेकिन इतना ओवर रिएक्ट, इतना हंगामा करने की क्या जरूरत है? जाओ मटकना, सबका रोटी पानी बना के तुम खवाओ, चलो जाओ। इतना चिल्लानी हो ना जो, जाए के सबका बनाओ जाए, जाओ। मटकना, अतना दुनिया भर का सुनावे क कौन जरूरत? तुमका पता है बहुरिया कहिया बे कमावत बनावे सब चीज, त साथे मिले करवा नहीं सकतू वही के? अतना हंगामा मचायो छोटी सी बात का। जाओ मटकनो, जाओ बनाओ जाए खाना। देखे भैया बाबू होरे, देखे हम इनका सबको कहत, एक तो लव मैरिज करके बैठी के अंग्रेजी बहू लाके, ऊपर से हमारी कुर्दशा, कौन फायदा है हमारी बहुरिया लाए? जाओ बिटिया जाओ, साथे बनवा लियो जाए, नहीं हो कनकनाई मटकनी। जी दादी जी, मैं वही तो कह रही, शांति से भी काम हो सकता है। मम्मी जी बहुत चिल्लाती हैं। जाओ बिटिया जाओ, जाओ बनवाओ जाए बाबू। अक्का नहीं, अक्का नहीं, हमहिन काम करी हारो के, घर का, अंदरो का, बाहरो का। आ झिनकुआ दुल्हन के बिटिया बाबू कहा जा रहा, बिटिया बच्चा, हमका दिन भर मटकानी मटकानी।